चला बेटवा बंटी, फटाफट दियली बेच लेई, तब संझक तोहका पैसा दे देई, तू पड़ाका खरीद ले। हाँ मम्मी, कहा थी तू 50 रुपये दे दे, तू ओहिमा छुरछुरी ले ली, पैसा बचबे ना कर, 50 रुपये छुरछुरिये देत है ना। अरे नदिया गाड़े, 30 रुपये छुरछुरी आवत है, का तोहे 1 लाख देबै क्या पड़ाका दगावे बिने? हमारे ना 200 चाहे बस। 200 नाहीं, तोहे 500 दे दे, बड़ा आया है। 200 पाई जाई त एके धोती खरीद लेई, 200 रुपये पक पुक कई देबा, कुल उड़ जाए, पोल्यूशन अलग से खराब होए। एसी बढ़िया 200 रुपये देता, कपड़ा ले ले, तोहे अपन दरेर के पहिनता, का करबे पड़ाका पुड़ुकी दबाई के? कहत है ना, स्कूल में जात कुल लड़का चिढ़ावत हन, कहत हन बंटी दियली बेचत हन। अरे बेटवा, का करई, चिढ़ावत हन, कहै दे जेका जौन कहै के बाटै है, आपन त रोजी रोटी है ने। अब भगवान हमें सब प्रजापति बनाई दिए हन, त भरको न गढ़ब हम सबे। हाँ। तब आपन सबे कामई है, सबके काम बाटा बा। बभने पंडितई करत हन, अहिरे माठा मारत हन, बरई पान लगावत हन, सब आपन आपन काम करत ना। गड़रिया हई रे हई रे के छेड़ हाँकत हन। जवन हमार धोबी कपड़ा धोवत हन, मल्लाहे नाह केवत हन, त सबका आपन आपन काम बाटा बा। हमार सबे काम है दियली बनाए के बेचे के। तब का रे, दियलिया के हम बनाई बनाई कुल घमुआ में धई देत है, झुराए बिने, जब अगिये में नावत है लाल करे बिने, केथा बिने त उहीं बैठा रहत है, आपन मुँह लाल कई देता है। अब सोची जर जाए तब। जर जाए तब, अब तो मुँह ना जौन जरा जाता तब। हमें लागत इहू साल काजर ना लगवाउबे। काजर लगाइब। कहाँ लगाउबे? देखाए कहाँ काजर तोरे कनवा में, अखिया में? हाँ? देखाए। हाँ, तब तक हमें मम्मी हमरे हेंगे टीक दे, हेंगे टीक दे, हेंगे टीक दे। जहाँ टीक दे, तहाँ हरदाई ढोढ़ी में टीके के पड़त है। कहाँ जनात कतऊ? रच के पेटई गोर के बा, उही में टीक देइत है। चल लगाई देबई, जनाई चाहे ना जनाई, नहीं छछोनरई बनबे अगले जनम में। हाँ। हाँ। चल जेका जौन कहे के बा कहे दे, अगवा चल हेही दुई गाँव बा, बढ़िया से ही बिचाई जाए। अरे राम रे राम, जना लागत प्रधानी लड़ई जात है, माला एकदम गटई में लटकाए है। नाहीं मम्मी, गिर जाए ना तो केहू खरीदे ना, ई नाते पकड़े है। हाँ तो का नोचत है, जैसे मेहरारू ककवारी में ले है, खोदत है, खोदत है, धाई धाई। चल, इतना घुरहा इसका खड़ा है, एकदम बापे गा है। और सुन, पापा के जिन बताए कि हम कितना भरुका बेचे है ने। ठीक बा, लेकिन हमें 200 दे दू तब। ई नदिया गाड़ा ना ब्लैकमेल करा था। चल दे दे भाई 200 रुपया। ठीक बा। हाँ, पड़ाकी पुड़ुआ का भी ना 200 रुपया ले ही नहीं बहुरू। आगे आगे चल बढ़िया से। करे, ऐसा आगे आगे भागत है बंटिया, जैसे लागत प्रधानी लड़ाई जाता है। प्रधानी लड़ाई ना जात है, दियली बेचे, माला बेचे जात है। जना हम ना जानती का लई जात है, का अगवा अगवा कूदत है, हमारी रिकॉर्ड तोड़बे का? ना। नदी के गाड़ू नहीं तो एकदम बापे गा है। ऐसे तोरे बापे कहे जो दियली बेच आऊ, अगवई बनाई देत, नदी गाड़ू बनत बनत लेट कई देहन। कुल कोहाइन गई होई, घरे घरे दई दे होई, हमार दियली अकेले। बेचाए चला। बेचाए चला। लैला दियली, भरुका, घंटी, माला, फूल। तैं के वैसे बोलास ना सुने, चला घरे दे। हमारे बेटवा हया कि तू दुश्मने का? नदी की गाड़ू पैदा तोहई हम करे है, तू हमें पैदा करे है, हाँ? जब घरे चलबू तब लही, बोलास लही। बोलास लही, तू ढेर जानत है। जिंदगी बीत गई है, दियली ले ले, दियली ले ले करत करत। आज आई है, वही हाल बा, बाप पदा ही न जाने, पूत शंख बजावे। चल, निबहुरु आव। हे बेटवा हो, चलता ही गाँव में ना 3-3 रुपये का अपने लगे दियलिये बा नान नान, कहि देबै 5-5 रुपये, 10-10 रुपये के डिजाइन वाला है, कोसवा घंटवा तो 10-12 रुपये में बेचबै। तू केहू के बताया जिन कि सस्ती है। तबे तोहार बेचावे ना कर, ज्यादा पैसा के मांग ना ते बेचात नाई। ले अब हाँ नकर नकर करबे ना तो मार देब तो नकुबुल्लिये गिर जाए नीचे। नदी की गाड़ू तोका समझावत ही ने। अब गाँव चलबे सबके का बताई देबे का, के पूछे केतने का, कह हम ना जानती मम्मी से मिले। अगर न ले तब? न लेही तो न लेही, अगली साल बेचब। तो सेतई दे देबै क्या? चला देखित के लेत हाँ, और एका 30 रुपये में एक दी है। 50 रुपये कह दे तुम, जैसे वो 3 रुपये, 5 रुपये दे दो, 50 कह दे, 30 की जगह। हाँ, 50 के बेच लेबे करियो, तोहर मुँह देखे केहू ले 50 के नदी गाड़ू। आवा हाली हाली घर आइए। लैला दियली भरुको। एक तो काम करत करत ऐसे जीव उबिया जाता, साफ सफाई ही में लड़कियों न टाइम से खाए न पिए। ए कान्हा, हे। का नानी? करे ते दिन भर मोबाइलिए में बिजी है, अखिए फरवैया है का? खाबे ओबे न का? खाबे। खाबे। टाइम से ना कहबा खाए ले पी ले, हमें खाली मिलता, देखता कितना साफ सफाई करे, कुल तोहार पापा सजाए उजाए देहेन, कितना बढ़िया देखा लाइटिये जलता। और दियली वाली पता नहीं कब आए। दियली ले ले दियली। अरे हो दियली वाली आइ गइन, आवा बहिनी लइके, जे तै लइके खो। ठीक बा। दियली ले जाबू? तब का दियली न लेबई। अच्छा, कहत ही बहिन, कोहनिया नाई आई रही का? नाही, कोहनिया ना आए, तू आई हो ना। हाँ, उ त हम त अउबे करब, हम त हर साल ही आई थे, का यहाँ साल ना अउबे का? यहाँ दई बहुत झगड़ा उनसे करे रहे। हम कहे, देखा, जहाँ जहाँ हम जाइत है, अगर तू गऊ त बताउब तोहका। हाँ, तो तोहर जजमान है, तो कहे को आई हैं। हाँ, हर के रहे के जितनी हमार जजमानी में तू आऊ जिन, देखाऊ जिन, आगे आगे कूद कूद के दई देई बहिनी, केहू लेत नाई। अब वो हाथे के दियली बनवत हिन, केथौ लाए ना हमार देखा। हाँ, चिचरान चिचरान लइ आवत हिन, जानतू नाई, पड़ोसी में वही दे के जात हिन, कुल फुटहा फुटहा दे के जात हिन। पहिले तू हमार दियली देखा, कितनी सुंदर सुंदर। अरे, दियली तो बहुत चिक्कन चिक्कन बा। नानी, हमके घंटी ले ले। ए बंटी, घंटी लेही। अब चला ए बहिन, ओहरिए बैठ जाए, चला देई। हे घंटी बताओ। दियलियन का चाहे ला, चाहे ना, हमार मालवा खरीद ला। मालव बेचता का बेटवा? हाँ। तोहर बेटवा हम दुलहिन? हाँ, नाजायज औलाद पैदा करे है। अब हाँ की रहू ना, मार देब तोहर मुँह फाट जाए। दियली पहले बेचाई देबे, मालवा जरूरी बा? मालवा महंग बा, दियलिए सस्ता बा ना। त का भा ना दिए गाड़े, ई बिचाई जाए, उ त अपने रंग बिरंगी बिचाई जाए, जरूरत के काम है। ई जल्दी बेचाई जाए, तो दियलिए बाद में बेचाए चले, सस्ता बा। मार दे मुँह फाट जाए, चुप रह। अरे चला उतारा का चला बहिन हो रही, चला बैठे। तुसे फुसुर फुसुर करत हो, लेके आवा। मार देंगे का। आवा, उतार लई। अरे बहिन, उतार ले भाई। ला देखा कैसन दियली लेबू, हमरे की नाई बा दियली, उनकर जौन पड़ोस में दई के गई हैं। नाही बहिनी, उनकर से दियली दियला हवे। हेहर हेहर कुल फुटा फुटा रहा। छितना ऐस बनाई देथिन, हैसे उठवा उठवा। जैसे जना है, ऐसे ऐसे रोटियन नहीं बनाए हैं। अरे हमरे सैया है, ऐसे लकड़ी के घुमाए के, ऐसे पकड़ पकड़ के, ऐसे कई कई के खूब बेल मस्त बनाए बनाए, धगस काट काट के। बंटिया हमार देखत नाही है, सेकत है, कुल इहे पकाए बा लाल लाल। ये देखा, हे बहिन, हे ऐसे ही बनावत हिन, ऐसे ही। हाँ, ऐसे ही, ऐसे छटक के आ गया। अब हमारे जेठान है तहिन। हे बहिन, पानी पूरी वाला आइब का, खिएबू का? 10 रुपया समोसा आइब गरम गरम। बेचे होबू, मजे पैसा पाए होबू, सबेरे से नहीं करे हो। अब भाई, क्या बोहनी बटकरा कुछ भवाई नहीं की है। चल तू कहे ना, तोहरे ओर से पार्टी होई जाए, खिया आ जाए दे, डाइट पे है हम, कहाँ है हर बिचन कुछ खात ही, तेल में फ्राई होए ना, हम तेल मसाला कुल छोड़ दे है। देखा ला केतना लेबू, का करबू ढेर का, तोहरे कहाँ केहू दिया बाती के रहा। अरे ऐसे काहे कहत हो? अरे दिया बाती केहू ना हमरे। तोहरे कहाँ ज्यादा दिया बाती लागत है, चट्ठे बरबू मोहारे मोहारे, तू सबे तहा कन्नी क्या मोमबत्ती उमबत्ती जलाई देथू। हाँ, मोमबत्ती जलाए थे, एमे तेल धरब और एमे कजरौटा पारब। ले ले कोसवा, ले ले, दा हम दे ही दे, छुआ जिन। हाँ, चार ठे कोसवा दे देबो। देखा बहिन, यहाँ दाई गेहूं ना लेबै जानू, गेहूं भी दे बोरा ना लेके आई है, यहाँ दाई नगद पैसा लेब, कोर्रा कोर्रा नोट। तो माला खरीद ले, पैसा दे दू। देखा, पैसा ना दे पाब हम, गेहूं चाउर दे के हर साल लेत है, तोहार बूढ़ा रहिन तब अब हमरे पैसा वैसा ना आए। बहिनी, पैसा नगद दे दू, लड़कियां हन चट्ठे पड़ाका पुड़ुकी के, गाँव में गई रहे है, कहे गेहूं चाउर दे दे, कहते नाही नाही, 100 रुपया दिहिन, 50 ठलक से दिहिन, बंटिए के हमरे कहिन पड़ाका पुड़ुकी ले ली है बेटवा। अरे तो हम झोला दे देबे ने, गेहूं चाउर लेबू तो। ए बरसाती मार फेंके बा, झोला फेंके बा, हमरे हियां ले चला बहिनी, तू गेहूं ही दे दी, ले कोछा रोपा, ऐसे लेके ना आई कुल चीज दिया बाती, पहले लेके आवा तब देई। अच्छा, कोछे में थोड़ो लेबै, सूपे में ले जा। हाँ, तो सूप लेके आवा, बिना कुछ देहे जिन लिहू, ना दे के दोष होता। जाई ले आई। हाँ, जा लेके आवा तब, और का। कितना बिदे मरत है, हम अलवई फुलवा के चक्कर में पड़ा है बेचे क्या? ई महंग बा ना। नदिया गाड़े तोका केथा बिना लिया के आई है, जानता है? केथा बिना? जौने सब दयाई में आई के 50 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, ले बेटवा पड़ाका के, ले बेटवा पड़ाका के, बिना बेचन मजे तई कमाई लेबे। त तई मोहला मोहला करे है, मलवा तोर बिचाइन जाए नी बहुरुआ। अब ना बोलब। अब ना बोलब। काल दीपावली ये है जाने। चिंता जिन कर, काल फिन गाँव गाँव घूमब। मेलवा देखत कि नाय देखे, गाँव गाँव घूमे, भैया मेला देखे, भैया मेला देखे के अगर हाथ फैलाए से 100-50 मिल जात त का भव हाथ फैलावे में, है कि नाय? हाँ। हाँ, सोचत ही चौकिया माइक लगा तोका बैठा देवा करी। केथा बिना होय? अरे जे आवे ते धोती पकड़ के लटक जावा के है, दे दे, दे दे, दे दे, दे दे कहि के। चौकिया करा रहो जो, इसी ज्यादा कमाई होए। तब हम भीख मांगे जाबे? तो का भा, के चिन्हत हमार बेटवा है तू? बड़ा आया है, रच के मुँहे में करके पोत देबे त लगबत भिखरिये। तो बताए जिन कुल ऊपर में पकाए है, कोयला का आग आजकल इतना महंगा बा, दके कोयला का आग में पकाए जाने। हाँ, करे बंटिया। हाँ? हेम्मे के घंटिया तो दू तीन ठे रहा, दुइये बा, और एक का भा? पापा के रहती, तुम मारे रहू तान के जन फूट गई रही। ई कुल बड़ा याद रखा ते ताई, मार मार के ना तोका एकदम माइग्रेन के बीमारी यहाँ कई देबै, जान ले। हमेशा के हमें मारत रहत हू। मारत रहत हू। ला बहिनी, दा। बोले जिन कौनो बात। का बहिनी गेहूं लेके चली आऊ सही में, अउ आई देखा बहिन कैसन गेहुआ लेके आई हऊ है। अरे बहिनी, धोवा बनवा बा, छते पे ना आए रहे, हमरे आज एसौ ना, हमरे एसौ गेहुआ ही ऐसे भरा है। अरे मरतंगहा, मरतंगहा गेहूं, ई के खाए त बेचबू तबउ ना केहू ले। बाप रे बाप। ए बहिन, साल भरे त्योहारे के दिने पैसा दे दे तू नगद। अरे ठकुराइन भई हऊ तो का दियली बेचत हो, ऐसे अच्छा घरे बैठे ले जाओ दुकाने बेच देहू ना खाऊ त। चला ठीक बा, कहत रहू झोलवा देब दई दिहू, झोलवा ना लियाऊ। हला ला, बरसाती में भल ओही में। नहीं त हला ला झोला ले जा। हाँ, ताना ला, तबे ना इहिम देब सुपवा खाली होइ जाए त। हला ला, बढ़िया झोला दे देत है, चैन वाला, चट दियलिए बढ़ाए दो। तो छीट बोय देता हूँ आधा। हला ला, ऐसे चैन। हला ला पकड़ा। हला, ऐसे चैन बंद कर ले। ला रोपा, दू ठे कोसा दे देता ही काजर पारई के, बड़ा बड़ा, दू ठे छोट छोट दे देता ही मोहरन के धरू, और दियली 10-20 ठे दे देता ही। ये सूप भर के तोहार बूढ़ा देत हिन। अब बूढ़ा अब निपुर गइन, कहाँ बाइन? अरे बहिनी, फोर जिन ना हो। अब फूटे ना, हमरे दियली खड़ी हो जाबू ना, तब न फूटे। का समझे हो पड़ोसी के दियली क्या? औठस बनाए रहत हिन जवन। हे अल्लाह, एक्को फूट जात बताऊ। अब फोर फोर ना दे बजाऊ न त समझबू कैसे? चला होई गे, लई जा, आपका देब। बस होई गया? त और का बहिनी, पूरा गाँव देख बेतने में, हला घंटी। घंटिया द, तेराजू द, लड़कियन के खेले बिना। त तेराजू जना बनाई के लइके आई है, ते भाई। हम बनाई लेबै, बना बना ना आवत ना है, लड़कियन हमार नंगई ही नतिनिया नतिवा। हाँ, त अपन छुड़छुड़ी आए, उही छेद छेद बनाई लू रगड़ के। कहाँ ग रे बंटिया, मन के घंटिया? उही में होए, वो हेराई गे रहा एक है। कुल हेरवाइन बिलवाई के छोड़े है, केहू मांगे त का कहबै? नदी की गाड़ू नहीं ते, तू सब बाप बेटवा ना त भूज ही ना उबे, हम साल भरे त्योहार एक दिन गरिवा आवत है। आ चला छोड़ा रहा दे, न मिले त चट चला पहुँचाए जा भाई हला। चट दियलिया और दे। आए साइकिल से पहुँचाए जाए घंटी। अरे चट दियलिया और दे। ला बहिन, तू ते अउर तोहरे लालचई मार छाए बाटे, चट्ठे चट्ठे करे हऊ। बरबू न एक्कौ तेलौ चाहे, कितना महंगा तेल बाटे, 1 किलो गेहूं दे के जिए लिए धउआ भरे के अरे, 2 किलो गेहूं दे है, उठावा, उठावा। ए बंटी, का? हे देता, ई कितने का है? 50 रुपये के। 50 रुपये के बेटवा? हाँ। अरे, 20-20 रुपये में देता, दू ठे ले लेत, मोहारे के टांग देत। मम्मी दे दी। पहले फेंक दी है 50 रुपया। नहीं, बनिया बन, जिन दे। कह दे, देखा, 50 वाला रहा, बिचाई गया। ऊ कह दे, 30 वाला रहा, 20 वाला बिचाई गई, महंगा है, 50 का है। ठीक। हाँ, भाव बढ़ाऊ अपन। कहो, कहो। ई 50 रुपया का है, 20 वाला बेचाई गवा। अरे बेटवा, दे दे, 50 में हो चाहे 20 में हो, 20 में दे दे, 20-20 के दू ठे दे दे, 40 रुपये के ले ले। ई 50 रुपये का है, 20 रुपये वाला बेचाई कब्बे। न देबू हो? ले ले बहिन, तू 50 ही में ले ले ना। तो दू ठे ले 50 के। हाँ, ले ले, ले ले। दे दे। गजब, 10-10 रुपये खाओ भाई, 25-25 पहले 10-10, 20-20 रुपये में कुल मिलत रहा है कि हमरे घरे रे बेटउआ। रहा पुरान पुरान दू ठे होइ गवा, बहाई उठब लाल पियर। का बताई, निबहुरा एस गठियाए देहे बा। आ एका खोलतई दुई दिन चला जाए। आ पियरका खुले त पियरका दे दे। देखत ही बहिन, ई हमार भतरा न जवन गट्ठी मार देहे बाटइ। देख रे घंटिया। द हम छोड़ दे अइसन बेटवा। मारे चाहे घंटी के तान ल खुल जाए, नदी के गाड़ू सकर मुद्धा नाय बान्हेन। ए, देखा खुल गवा धुता और। हाँ बहिन, उही में से लइले दू ठी ते खुलतई नाय ब्या। खाली बोलत हूँ पकड़ पकड़ बस। करे करियो आ, एका कैसे बेचबे? हम हाँ छोड़ लेबै। छोड़ लेबै। अला ला। ले दूर जा, पैसवा लियावा बहिन। अरे पैसवा लेहे है बहिन, कहाँ जाए के बा? ले रे लपेट गटाई में ले, लपेटे रहू माला की नहीं है। ई कुल शुभ होत है। अबे देखत हूँ मनई लागन, मिस्त्री लागन, उन्हों सब पैसा देवे के होए। अच्छा। तब? काम करवावत हो, बियाह फाने हो का? बताओ, बियाह कौन फाने हो? अरे माड़ माड़ त अपन उबई ओथा कलसा ओलसा पहुँचाए जाबे, भरुका दियली दे जाबे। उ तो देबे करबू, तो हई देबू, और का? देखी त नौनिया का आगे से नेवता दे देबू, कहनिया पूछबे नाई करत जातू। पहिले कलर उलर करवाए ले, ओकरे बाद जब बियाहवा फानब, 10-20 दिन रह जाए, कहवाए देबे ना। हाँ, हमरे बगले के बरइन है, नोनहू ललान रहत हिन कि हमें नेवता ही नाई मिलत। अब आजकल पाने के स्टॉल लग जात है, त का करे, केउ नेवता दे? ए बरइन वैसे हैं, ये हैं, झगड़ाऊ हैं, जानत हूँ, धोती देइहीं त कहीं 100 रुपये दे जाए विदाई। उनकर आदत बहिन बहुत खराब कहीं बा। 10 ठा वर दा, 10 ठा वर दा, लगाए रहत हिन। अब कहनिया वो हइन, वो वैसे हइन। अरे बहिन, तोहका का बताई, ऐसे डब्बा लई लई जइहीं हमरे संगे खाना बिदा, रचका वर धरा, दुई कलछुला वर धरा। खातिन नाई, एक पूड़ी खात होइहीं, लेकिन इतना रिरकत हिन कि का बताई। ऐसो सोचत है उन्हें से नेवता ही न दे। 50 रुपये ग्राहक। का बहिन, 10 ठउर मार दिहू? अरे जाए दे तू, लड़किया हमर नात नंगाए जानत हो। नाही बहिन, 10 ठउर दे दे, कम होई जाए। देखती ना तो कमाई के हाथिन। चुप करियो, अब मार देब करिए झर जाए। चल तब चट्ठ दियलिया और दे दे तू न। का बहिन, हट जाए के पड़े का? जब ले बैठी रह, चट्ठे चट्ठे कई के भर लेबू सूपे, का करबू? इतना दियली वैसे ही दे दे है झउआ भरे का। अरे त पूरा गांव जानत हूँ, पूरा छत हमार सजावे के रहत है, पूरा यह नीचे धरे के रहत है। आजकल यह लपर लुपुर लाइट त लगाए हऊ है, छते पे का सजाबू, अब का सजाबू? सजी त बा, अब सब चाइना माल लेत है। सजावा रहा है, लेकिन दियलिए शुभ होत है। एका ले गई होबू, 90-100 में दे हो ना, कम कराए होबू, हमसे फ्री के चक्कर में पड़ी हऊ। इहे होत है ना बड़कवन, बड़कन के बड़ा करे के चक्कर में रहतन, गरीबन के केउ नाई पूछता है। हमार तोहार व्यवहार दूसर हवे, एक कोसवा अवर दे। हे बहिनी, हल्ला। गरमत बहुत। ले जी बहिन। ले ले। दौड़िए ले है जा। अरे तब तू गुस्सा से बोलत हूँ, मतलब। गुस्सा से बोलत हूँ है, चट्ठे चट्ठे करे हूँ। ये बंटी, ये उठ रे, चल। चट्ठे चट्ठे कई के वहाँ खाई ले जाई ही कुल, गेहूं लेके आई हैं सरी सरी। चल, आओ निकल फट से। वहाँ कुल ले जाई। अच्छा, हमार झोलवा पहुँचवाई देहू। ई नाई कि झोलवा लेहे जाई, एक दियली ना दीन। जाए दे, वैसे 40 रुपये में का लेबू? दियलियो मिल गया, झुमरो मिल गया, हमें बजारो जाए के नाई पड़ा, बढ़िया बा। चले अपन काम करी, देखी हमार कन्हवा खाएस कि नाई। आओ बंटिया, बाटू हो बहिन, दुलहिन। अरे का दुलहिन, तोहई हम जब से देखत हई तू ऐसे, ना भाटा बुढ़ाता, ना रुढ़ाता। तोहई देखत हई 4-5 साल से आवत जात ही, ना मोटात हू, ना भोगात हू, का बताई, खातू होतू ना है क्या बहिनी तू? खाए था तऊ दीदी। त हमरी की नाई खा ना। काऊ खाई ले ई? ईटा पाथर? ईटा पाथर ना, ना भरुका खाओ, ऐसे मोटाई जाबू। तोहे पता बाटइ है, गउँवा में कुल लुरखिए पतोहिए प्रेग्नेंट रही ने, खूब हमसे भरुका मंगाई मंगाई खात रही, चपर चपर खात रही, खूब लाल के गोर के एकदम बेटवा भरा हा। हमार भरुकवा खाए सबके लड़किया होत है। ए, त भरुका खाए लड़किया होई गवा निक्का, अरे, कहीं सोन सोन लागत, हमें बहुत निक लागत है। छुआ जिन बतावा देत ही ने, अलगाई गई हऊ कि एक्कई में हऊ? अलगाई गई है, हमार कहाँ पटत है? अरे, हम जानता ही रहे तोरे हियाँ चार चूल्हा होई जाए, कहाँ तोहर बोलिए डोली निक बाटई। तू तो मुँह से आग लगाई देत हू। ए, तो देबो करबू? सूप ऊप लेके अबू, बोहनी बट्टा करबू, देइन देई। ए, तो बोहनी बट्टा कराइब ने, दई ही तक थवाई पे। कहत ही, कोहनिया आई रही? हाँ, आई त रही है, लेकिन लेहे ना आई ओसे। काहे बहिनी, लई ले चाहत रहा, आई रहीन ते। जाई बोलाई के ले आई, क्या लई ले आई? नाही, कैसे लई लेबू, हमरे के ना केहू ना दई दे। हाँ, तब कन जीजी, तोहार चिकन चिकन रहत है, मस्त रहत है, उनकर पटक दे तो एक बार फूट जात है। तब का दुलहिन ओना हाथे हाथे, हाँ। उठा उठा देखे, उनकर इतना बड़ा बड़ा नात नतेरुआ है ना। अरे नात नतेरुआ का उनकर तो बिटिया एकदम नान का बा, उहर पतोहू खोता, उहर बूढ़ा खोता, आजकल का जुग जमाना नाई सही बा। हाँ, सही कहता हूँ, तो होबू। शांत रहतू तो हऊ गजब हमरे पे दौड़ी आवत हू। तोहका पता बाटइ है, दमदवा लाई फंसी हईन। हाँ, उ त फंसी है ना, मऊ पता बा है। ई क्या है ना कि हथवा हटावा झटके जाता हूँ। देत हईन दुलहिन। हला पकड़ा। ए, तो दुआ देबू का कोसवा? देत ही दूठ देहे पारई बिदा। देखब दुलहिन अपने मनमानी करे के तो बताओ हम चली जाबई। हला ले। देत ही हम खुदई। हाँ, ला तो पकड़ा। दे। दियली। कई मोहार बा? एक घर, दुई घर, तीन, तीन ठे रूम बाटइ, तीनों मोहार एक मतलब तीन दूनी छह। हे, करिया के बा। ला, ला, तू कहाँ गोर क हू? तब बेटउआ कहाँ गोर के बा है? अनियरे में खड़ा कर देखावे नहीं करे। हे, टेढ़ बा है। जब बेटउआ हमार रहा होतइ तब ना, ना रे। तई त गड़ेरियवा चाचा के परिये है एकदम। ओट लड़त है का बच्ची प्रधानी? माला बेचत है, मलवा है, दूध खरीद ला। पहिले हमें जिन बेचइ देहनी बहरू। हे दुलहिन, हे देखा, घरे में मोहारे में लटकावे बिना माला चाहे त बताऊ। हे ललका देखी, बढ़िया लागत है। लइ ले कुल, लइ ले ना, 100 रुपया में कुल। पाँचों। इतना ना लेबै दीदी, कहाँ हमरे ढेर के मोहार बा है। अरे तीन मोहारा बा, छठ लगावे के बा, लइ ले बहिनी। अरे तोड़न लटकाए है, हमें ना जरूरत बा है इतना। तू तो हमही के कुल बेच देबू, एक खे दा, नहीं तू हौरा हे दा। हे दू ठे लइ ले, हे वाला। हाँ, ई लइ ले, मस्त। ए बच्ची, हरिया में बैठे तो हौक लइ ले। का करा, इतना नाई परब, मानत है मार बेटवा करिए काबर, लेकिन फेंका पुआरा नाई ने, समझू? ए तो दियली दा, हम कह दे है। पकड़। उतार, उतार देहे जात हूँ। ले तू कहाँ दिए? ई ना लेबै ने, टेढ़ बा है, करिया बा है। निक निक दा, चिक्कन चिक्कन। मोहन थूथुन बनत हइन मिथुन। बेराई ले, नहीं तू बेराई ले, लइ ले तोहइन लइ ले। नाही, तोहई कहत है तब नहीं मानत हूँ। यही गउँवा कुल मेहररुए कौआ हकनी है, यहिन का बहिन गई रहे हा परोसे तोहरे बड़की चाची की है। ओ, और दे छठे, और दे छठे, और दे कह के आई। एके हमार भतार बना, हर 2 मिनट में ऐसे करे है, देखा। हर 2 मिनट में, जब भी खड़ा रहे, कुछ करत रहे, ऐसे करे। मन कहा तो मार दे, मुँह फाड़ जाई उनकर नदिगाड़ू खलल्ला। ई जिन सोचा करई, ओ कतौ भी रहत हन, त हमार ध्यान न रहत होए। देखत रहित हाथ गाँड़ खजुआवत हन कि हाँ करत हन। ऐसे तहूँ जिन सीख ले हे बपवई के। नहीं। हाँ, नाही क्या, परसों हगे रहे, गाँड़ नाही धोए कर्राई गया रहा। नाही, नाही क्या करता है? का भुनभुनात हऊ दीदी, तू त और आवत हऊ दियली बेचे की झगड़ा करे, सबसे तोरवा बिरवा करे। हे देख घंटिया जहाँ बा, मैं हेरत रहे, मिलता ही नहीं रहा। हिम तो रही। हिम तो रही, उनका दे के बाटे, चल लौटत की इही के चलबे, उनहु दे ही आउब। ले ले घंटी लड़कियन हन, आपन बजइहा लला। होई गे, जा पैसा लेके आवा, खाली हाथ ना लेके। अच्छा, देत ही। जा लेके आवा। मुड़वा के रखे रहे। का जानी क्या हम। तोर जिन ना हिलाक बहिनी, दौरिये पलट देबू का हमार? हे बंटिया, देख इनकरे बिस्तरा के नीचे पैसा रहत है, कबहूँ एक ही आए जाए तो बिस्तरा के दइये झार ले ना। देखे है आज। हाँ, मजा आ जाए। ले ताली दे। केतना भवा? अब भा 50 रुपये दे दे, और का देबू? अच्छा, मलवा दे दे तू उधार। उधार ना ओकर मालिक है हन। पैसा दे तब माला देबे 50 रुपये के। निकल जा, सीधा निकल जा, हला ला आपन 50 रुपया। और दू ठे और दे तू ना, इके कहाँ कहाँ जलावे के, नले पे रखा, बेखे मशीनी पे रखा, बेखे कोल्हू पे रखा। ले बच्ची, पकड़े रहो। एहनिया रखत रहे कुल। ए सबे तो चट्टी नहीं, यही गाँव के सब जनी साल भरे त्योहारे उ दिन नाई लजात जातिन, चट्टी नहीं कह देथिन। कहत ही दाना ओना देबू? दाना अब का देई, जब नगद दे दे है त। करे नदिया गाड़े कोप होई गया, हुआँ कहाँ छोड़ दे है कुकुरा? जो लइके आओ जल्दी से। ई बहलवा ना गहुआ कुही झोलवई छोड़ देस। अच्छा। हाँ, लइके आ जाए नी बहरू, नहीं तो वहाँ तोहे काटी ना बोटी बोटी। एकदम भुलक्कड़ है बापे की नहीं है, जल्दी से लइके आओ। हे बहिन, का बना बा? खाना बना बा है, जौन रोज बना था, और का बने? कौनो आइटम गोझिया ओझिया नाई बनाऊ, पापड़ी ओपड़ी कौनो चीज? बना तो बा है, लेकिन हमें तला नाई बा है। पापड़ बनवा बा, आलू पापड़ बना बा है, चिप्स कटान बा है। चकली ओकली बनाए हो त द छान लेब घरे। नाही, छानब ना हम। ना देत रहन, कहत है नी, लेने आई गया त हम ले लेत है। हाँ, तो का करी, ही लेने लई इतनी बेहरू। और ए बहिन, तोहे पता बा, परोसे गई रहे चाची, गेहूं दिहिन, पैसा दिहिन। दई दे तो हम एक आध किलो होई ते दाना ओना। ए तो मारा ले है होई, तब दे होई, को ऐसा दे देता है। हम तो जी अधिक पैसा दे है, 50 ठे कहूँ। साल भरे त्योहारे के दाना दई देबू तो धन दौलत होए, नहीं तो छुन्नी छाए रहे। चल बच्ची। ए रुक, तू ना देता ही नहीं, ई कैसे बोल के जाता हो छुन्नी छाए? छुन्नी नाई बहिनी। उछुन्नी, तू तो गजब बोल देथू, कुछ भी बोलत ही ने। मार मच्छर काटता। हे बच्ची, मार झूमर लटकाए हैं रे, एके खोल लेते न, अपने ये छता पे लटकाए देबई। यही बिदा जाबे का, तू दिल्ली बेचे ना, कहीं दिल्ली बेची। हाँ नदी की गाड़ू, तौने पे बेड़े उड़े के नीचे नूने के डब्बा में पैसा धर रहे, तब तक खाए के कुरकुरे, कुरकुरे खाए लेबे। मार मार के तोहरा नस ढीला कई देबई। चार पाँच दाएं मार भाऊ हमें। लई आऊ तू बहिनी गे हुआँ, का करी, अगरवावत हिने सभी। अबे दुई घरे और जाए के बा, जल्दी से चले के बा, दिया बाती जलावे के बा। मम्मी, रेसबे सब चोरई हैं, देख वहीं गए पहिले, ओनहु दियली चोरावत रहे, इनहु चोरावे लागिन। उहै तौ न, का बताई बेटवा, हे बेटवा। दियली, दियली, हमरे तरफ से। दियलिए छोड़ के गई हैं। जाए दे, साल भरे त्योहार एक दई दे, बेईमानी नाय कई जातई। नहीं जाने? मम्मी, लेल बहुत चोरावत रही ना। मार दे बाबा, हम धर। चोरावत रहिन, जाए दे ना, ओ चोरावत रहिन तो उन्हें पाप मिले, आ हम का करे बेईमानी करी? चल लागत इही ना आज गइन, उही धासी गइन। चल चली। चला तब। आपके तो अभी मार हुआ। हमरे लग्गा तो तोहरे ना लागे क्या? हमरे पिरियात मजा लेता है। हे बहिनी, चौरा बखारे में बा है। धरे रहा बहिनी, चल रे, चल निबौरा, चल, 10 घरे जाए के बाटइ है। अच्छा बाबा, झूठ बोल दे, चली गई। अब लग बैठी रहन, का जनी कैसे अगोरत रहन इतना देर ले। माँ दियलिए कम कम लागत है, लाइत नाई लिहिन। चल अच्छा बाटे, बिक्री होई गे खूब नगद से। करे निबहुरा, जहाँ जहाँ हम दियली बेचे जात ही, त घच से माला का ऑफर दे देता है ना। मलवा बेचाई जे महंग बना। हाँ, मजे के पैसा बा, का गोर्रात है? नहीं, मार देब ना, बपोई गा है एकदम। तनी प्यार से बोला कर, मम्मी माला बेचाई जाए त ढेर पैसा आए, ऐसे बोला कर। इसको रात हो ना कि बगल जाना खाए दे उड़ते। चल वहीं बैठ, एक घरी है और बदई ले चली, चल। तो हमेशा मारत रहा, तो का करी हम? चल अच्छा। हे अम्मा, अब दियली लई ले, दीपावली एक ही दिन रह गयो, अब काल ना आउबे। साल भरे त्योहार एक दिन घरे रहब कि गली गली दौरी लई ले नाचब। हे बच्ची रे, हाँ? ये सबे बड़वारे घरे खइन कुल मलवा ना ही बेच दे हे। 100 रुपये बेची का? 100 रुपये के का बेचबे नदिया गाड़े? 100 रुपये के बेची ही। जब हुआ तब मारत रही। जब हुआ तब मारत रही। करे तो हमरा ये औलाद है, एक दूसरे के हमरा हाथ उठाई देबे ताई। हाँ? अरे भौजी, अब तू बेचे आवा तो का दियली? अरे बिट्टी, अबे त इही है, गए नाई। कैसन तू ताना मारत हऊ हमें? ताना का मारत ही? तोर बियाह गवन भा रहा, सुनत रहे गउँवा में हल्ला भरा, तोर में ठेकान नाई लागे, ई ऊ, इहीं आके बैठी है, अगली साल आए रहे, तब त इहीं रहे, अबे तबे गए नाई क्या? घर दुआर हमार, माई बाप हमार रखे हैं, तू का करे जरत हऊ? अरे जरत नाई है बिटिया, बियाह गवन होइ जाए त बिटिया बिटियारे घर असली ओकर ससुराल होत है। अब तू इहीं हमेशा घेरे रहत हू, उचित नाई है, जा अपन घर बसावा। कौनो इहीं के नाई पटाए है। अरे तुहूँ कैसे बोलत हो यार भौजी, वो हमार ससुइया बाटे है ना, बहुत हरहट बहाई है। जाए दे, मर्जी जाए तब जाऊ। हाँ। लेकिन तोर ससुइया मोटा डाँठ बा भाई, जवान बा, कहाँ जल्दी मरे। हाँ, जनबई कर, देखे तो रहू। हाँ, दियली कहे लैले, तोर माई रहतिन त लेतिन, पता भर साल 100 रुपये देथिन मेला देखे के। हाँ, जब रहथिन, रहत हो तो देथिन। हाँ, ये दाई तू देबू नाई है इन त। हम कहाँ से देबे, जानत हो इतना दिन से बैठी है, अब घरे दुआरे अपने रही त कमाए धमाए देते न त हम देबो करी। त का करे बैठी हऊ इहीं, रोटी तोरत हऊ नैहरे में? तोहई कब के चल जाए चाहे ससुरे में कई दिन यहीं रहबू। करे तोर भौजइया ना ताना मारतीन? आ कौन है ताना मारी, उन्ने के बाप का खाई थे। हाँ, हईन त एकदम हरहटाई देखत है बेटउआ। बहुत बोलत है। हाँ, तोर बुआ लगी ही, बहुत बोलत हिन करे है। हमरे मंगियम के दौड़त आटई है। आ का भवा? कुछ नाई ला, सूप ऊप लियावा लई जा, कोछा रोपा नहीं देई। अच्छा, कोछ हम दे। कबो लेहे नाई है ने, नाई जानी। लड़के उड़के होए कैसे रहबे? आ होए जाए, अबे थोड़ी ना होए, अबे अपन फिगर मेंटेन रखब। तो एक नहीं हाथी, मतलब जैसे मोटाई के राय बने। हाँ, लेकिन ई कहत है जब जाबे न करबे त लड़केवा कैसे होवाउबे? हाँ? जब हमें होवावे हो तो चली जाब। लड़के होवा के चली अउबे? तो हाँ, गजबई बात करत हूँ यार भौजी। आ, मजाक न करब, ननद हऊ त केसी करब ला। दा। तोहे ढेर क देबै, जानो। हाँ। बूढ़ा रहिन है, खूब लेत रहिन है, का जनी कहाँ गइन बूढ़ा। जाना तो दू तल्ला मकान बाटे है, पूरा सजावत हिन भौजी औजी। अच्छा। हला घंटी ले ले बजाऊ। हाँ। वैसे तोहार जिंदगी खुदे घंटी भई बे। धई देत ही, का करबू तू? अब कैसन धई दो, भतीजवा नाई है का बजावे भी? ओ, ला, दई दे है मन गुल्लियो। हाँ। एके काजर पारे बिन दई दे। ला, ला, कोसा लई ले। हाँ। देखा, 100 रुपये लइके आओ। आ जवन होए भौजी से मांग के लइके आओ, हम जितना देही। ला, लई जा। आ पेल के लई जा, तू जितना लई जाए कोई, हला। हाँ। ए, लेबू? अरे, मालो ले हन का? 100 रुपये के एक है। ई के का लड़किया हउआ है भौजी? हमारा ही बेटवाया। पड़ा तो तोहई ना आई बाटई है। हाँ, एक बपुआ ऐसे करिए, भैया के नाई देखे हउ का? आ, देखे है, बड़ा दिन होइगे देखे ने। हाँ, हेतनी नान नान रहू, तू सब गाँड़ खोल खोल टहरत रहू, तब लावत रहे हम। लेकिन देखा, फिगर केतना मेंटेन बा। तू अबहीं बुढ़ाई गई हऊ, लड़किया उड़किया नाई भएन, तब ऐसा लागत चार लड़किया के माई। हमें देखा, अबहीं ऐसी बड़ा एक बिटिया बा, एक बेटवा बा। पाँच जने रहन ना? हाँ, एक बिटिया फिर भई है। ओ, एकरे बाद? हाँ, छह जने। अरे मोरी माई रे। अहवावत ही हम, 15 बीघा हमरे, ससुर हमार अंबानी, होए दे जितना होए। हाँ, अब हमार का जाता है। का रे मलवा बीच? यही मलवा लइला। अब बेटवा देखा था कुल झूमर सूमर लटकावा बहाई है, माला ले का करब? ले ला। अरे लई ले, मोहारे के लगाई देबू, जवन रौनक आई जाए, पड़ोसी ओड़ोसी जर के सोलग जाई। हाँ। लई ले, लई ले, दे रे, दे कुल लई, दे कुल लई। हाँ, ला, ला बिट्टी, रख ले। बिट्टी खरीदे उरीदे में नाय कंजूसई करतीन। नैहर इनकर जोरदार बा, लेकिन बिट्टी है नैहरे में बैठ के खात हू है, तोहार गजब ठिकान लग जात, हम सब होइत लात मार के सब बहरे निकाल देतई। अरे तो तोरा बनाए है। सही बात, जा पैसा लेके आवा। हाँ, देखा था भौजी जौन दही लेके आई। एक आध किलो गेहूं ले आऊ। आ जवन दही। अब तक तेरी की। लबलबहिये हऊ का तू एकदम? अरे मोरे माई रे, का जनी कैसे इनका ठेकान लग गवा, देखत नाई है। दिए कुल फोड़ ने। हाँ, भर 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 फोड़ दीन। अब कहीं अब हाँ चट्ठे और दाई दे। अब जिन दूँ ना। का बताई, बड़ी लबलबी, तबे ते का ठेकान नाई लग बेटवा। हाँ। ससुरे में गई भाग के चली आई। मलवा के भी लेबू के रहा कुल। 10 रहा का? तो का ना याद बा? जब हो तब मारत रहथिन। हाँ, मारत रहथिन। शांत रहो। देखत ह बेटवा, कब के भीतरा नहीं निकरत नाई है, तबे तनका ठेकाना ही नाई लाग। इतनी छिनार रही गाँव के, कल लड़किया लड़की छोड़े ना जाई, तबे ठेकाना ही नाई लाग, कतौ पकड़ी पुकड़ी गई हुई ही। का बहिनी जात रहू लबर लबर के कुल दियली फोरी ने आऊ। आ दू तीन ठे फूटा है तो पैसा ना देते का? पैसा देत हूँ, फोरी ने आऊ, ले दू तीन ठे ले ले, तोहार माई बिगड़ी ही। हाँ, दे दे। ले रहे बच्ची, छितराऊ, खोल। हला है मलवा के। लेत ही 1 मिनट। आ झोला बड़ा शानदार लेहे हऊ। आ जवन भौका लइ आवत हऊ, कुरवई लागत त छिटिन जाए। हला चट्ठऊ ले जा। हाँ। हाँ, 10 उठी। औरी? 100 उठी, चला बढ़िया बा। हमारा पैसवा हमार माल रहा ना। आ चला थे भौजी। के का देत हियाँ? अब हाँ, इहने झोटवा बाप लतियाई न बाई। साल भर के त्योहार एक ना तोहर बाजे बजाए देब, ले पकड़। हाँ, चला। चला थे। चला। आऊ। ध्यान दे, ख्याल रखा, ससुरे चली जा। आ तू त जब से आए तब से ससुरे चली जा, ससुरे चली जा। अरे त का लड़किया में बियाह कइले हू? उ बोला तरह जवानी तोहार धाई माई भागत परात रहू, धाई माई, माई बाप जल्दी से बियाह कइ देहन लड़किया ये में, केथौ सहूर ना, टूका पकड़े ना, यो भड़बड़ भड़बड़ गिराई दिहू। आ कबो रोपे है टूका हम, जो ना रोप लेई? त का चली जाऊ टूका रोपे, सूप ऊप ना लेके आवे के? हम जानत रहे का? हटा चला, तू सब दिमाग खा, तू चल। हैप्पी दिवाली। केहू नाई बोले हमका हैप्पी दिवाली। करिएवा पहिले ही उठ गया, मम्मी के ना उठाए। उठा।